जाई रे। ए, हम हमारी मार, मार। तू का कितना? ये आपा। आज हुआ कि मारे तू सुधरिन जाबू तब। हे देखा भौजी, भैया के ना बताउब भाई हम, लेकिन एक ही शर्त पे। कौने शर्त पे, बतावा? शर्त हमारी है, यही है। हाँ। तू अपने छोटकी बहिनी से हमार बियाह कराई दे। कौन बोले यार, ऐसे बियाह करेला यार? अरे मोरी माई हो। और भैया बैठा, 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 बैठा। का बताई राजू, इतना गर्मी पड़त है, सरवा हालत एकदम खराब है। छोटका बेटवा हमार लियाइ गया सार भौजाई नैहरे, अबे तक सार लियाइ के ना आए, बारात काले विदा होइ गी रही। के कहा चलावे के चाही, हियाँ हम बुढ़ापा डहि के मरत ही, बतावा खाना बनवत ही, चूल्हा सैतत ही। एक जने बाटेन बड़कऊ हमरे, आमापुर में दुकान खोले हैं चाट चाउमीन के, कहे हैं सारे के मेहरारू लिया के चला जरे, नैहरे ओकरे बारात आवत है, बारात विदा होइ जात लिया के चला आए। लेकिन सार हमार एक बात नाई मानेस, हम हियाँ डहि के मरत ही, उनका ससुर का पता है। जाए दे, रोइहैं ससुर रोइहैं, दुनिया भर के मेहरारू चली आई होइहैं, सब अपने अपने घरे। ओ हुआँ हुंडी देत अहिन, नैहरे में बैठी अहिन। आबै द्या ससुर के, हमार एकदम माथा खराब है। कहाँ का रहे रे? पानी पी के रे बाबू, ला तुहूँ पी ले। पानी जिन पिया, ठीक है? जा, चला जा अपने ससुरारी, पहिले मेहरारू लियाइ के आवा, हम ये खाना पीना ना बनाए पाउब। ए मोटुआ तो गबा लियाइ के आए उ। अरे राजू, रिक्शा लाइ गया है, परवे के निकला है सार, बारात काले विदा होई के, आवे के चाही कि नहीं घरा ओका? आइ जइहीं, आइ जइहीं, सग सोदर रहेन, इनका थोड़ा लेट लागे भाई। अरे सग सोदर रहिन का, नहीं, नहीं, तीन चार बहिन उनकरे और रहिन सग सोदर, वो सब अपने अपने घरे चली गई होइहीं, उनका सब ख्याल है कि हमरो जवन है ससुरार है, हाँ, उनका कौनो खोज खबर बा कि हमरे बुढ़वा कैसे रहत होए, कैसे खाना पीना बनवत होए? के जान कोहबरे पूजा बिताई गया वहीं। अरे राजू, कोहबरे पूजा जिन बितवावा, तू तो चला जाबा अपन हंडी पतली लेके आमापुर, हुआँ चाउमीन बर्गर निपोरा बेचत। हमार का होए, हम का खाई पी? तू ही चलावा करा, हल्ला जिन मचावा, वहीं आइ जइहीं ना, दो तीन दिन बाद आइ जइहीं। नहीं, दो तीन दिन बाद नहीं, तू चौमाक जा, चला जा, लिया के आवा बस। हम लिया हुआ आवे ना जावे, मोटुआ के थे बिने का बात है, हाँ? हम जब वहीं लिया आवे चला जा, हमार दुकान ना बंद हो जाए एक दिन। अरे, तो एक दिन दुकानिया राजू बंद कर देते यार। दुकान उकान ना बंद होए, घाटा लागा, 350 रुपये के धंधा रोज होत बा। ले, कमा 350, मार एकदम सुघर मेहरारू पाए है, एक दिन हाथ धोए के बैठ जाबा, ठीक बा? कितना हाथ धोए के बैठ जाब? अरे राजू, तीन तीन चार चार दिन केहू मेहरारू जवन है छोड़ दे। अरे त केल छोड़े बाटी मोटुआ का बना? ऊ सार लंठ लफेड़िया को हर का पता है, बतावत है। ले, ओका कुछ पता ही नहीं है। का पता बा ओका? का पता बा? ए, का नहीं पता बा ओका? बेटवा, आजकल तू सिस्टम ना जानबे तू, हाँ? जौनी दिन मेहंदी लागत रहा, वही दिन गई यही। ठीक बा, बरातो विदा होई गई, कम से कम आज जाए चाहिए उनका कालई, और आज ना आई काहे के? होई गए, संझा तक देखत है, अगर आज ना आई तो भियान हम सवेरे चला जाब बस। ठीक है, जा, चला जाया। सवेरे चला जाब, आ जात ही दुकान पे हम चला जाब अब। चला ठीक है। हाँ। जा, ऊ कहत ही। हाँ। घर है देखे हमार बहनौरुआ? हाँ, हाँ, घर है देखे बहनौरुआ। कुकुर उकुर तो ना है लोटत? ना, कुकुर ना है लेटत। चला ठीक है, कौनो बात ना है। कहाँ जात रहे? जात रहे घूमे टहरे। अच्छा, घूमे टहरे निकरा। चला ठीक है, कौनो बात ना है, हम अउ चलते आराम करे। आराम करे। ठीक है, जा, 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 जा घूम आवा तू। अरे राम हो। इतना गर्मी में सरवा काव बनाई, काव न बनाई। आज निछान चाउमीन उबाल दे, बस राइस वाइस कुछ न बनउबे, मंचूरियन वंचूरियन कुछ न, निछान चाउमीन बेचब। भैया, भाई, कहाँ जाते हैं? दुकान पे जाता ही यार, और कहाँ जाता ही? दुकान पे? हाँ। मोटुआ कहाँ का? अरे मोटुआ गवा यार, हमरे ससुरारे अपने भौजी के लिए एक नेवता करावे। नेवता करावे? हाँ, ओकरे बड़के बाबू के बिटिया के बारात आई रही। बारात आई रही? हाँ, तो वहीं गई है। सार हमका ना बताए से कौदाए। का बतावे, अर्जेंट में गवा है ना, यहीं भी दे। केस तू ना गया, मोटकू के भेजे है केस? हम यार का बताए, जात रहे तैयार वहीं रहे। हाँ। तब मेहररुआ कहा, "अब का जाबा, 3-4 दिन हुआ लागे, अब काज करबा दुकानी के 1200-1500 रुपये तोहार नुकसान हो जाए।" हम हे छोटका के लिया के चली जाते, तो वही मोटू के लिया के चली गई। तबे मोटुआ समय ना आए, पैसा ना आए, तोके बतावा जरूर, तोहार जिगरी यार है नी। हाँ यार, बात सही है यार, 3-4 दिन रही यार। अरे बीत गए होए भाई, आज दुल्हनी के विदाई भई होए। तो ओका जरूर जाए के रहा, मोटकू के ना भेजे के रहा। अरे। आजकल जानते हैं मेहरारू के लाली लिपस्टिक लगाए के जमाए के एक नंबर चलत हिन। बारात में लौंडा देखत है, जूतो उतो पहन के लाइन बराबर दे रहा था नहीं। हाँ, बतिये सही और जयमाल पे। कैमरामैन? हाँ। फोटो वोटो पोज में लेते। हियाँ तक ले लहंगा उहंगा बा कि नहीं भौजी के? बा, बा, सब बा। हाँ, हियाँ तक ले लहंगा उठाए के पोज देही, त कुछ गड़बड़े लागत है। सही कहत है यार, तबई हमका हरकत तबई तोका जाए नाहीं दीन, तबई नाहीं जाए दीन, तबई मोटुओ लिया के गई। हाँ, मोटुओ कुछ कहे त भाई ओका बिगड़ जाई। उ त बात सही है। हम रही त हमरे सामने चलता ही नहीं। तो तोरे सामने कहाँ बोलबई करतिन, मोटुओ कुछ समझबई नाहीं करतिन। नहीं, तू बात सही कहत है गोधन। कुछ जुगाड़ करे ना ये। जुगाड़ का, अब हम दुकानी पे जाब ना, अब हम। हाँ, तब कहाँ जाबे? जात ही पहिले घरे। हाँ। संझा तक इंतजार करब। हाँ। अगर आइ गइन त आइ गइन। नहीं तो? नहीं, तुरंत गाड़ी उठाउब, सन्न से पहुँचब ससुरारी। मरता के लियाइ के आउब उनका घरे तक, का जान ला। अरे, जाए कोई बेइज्जती जिन कराए, जौन करे खोई ही घरे करे। तब लियाइ जाउब घरे मारा। हाँ, उ ठीक है। दुकान आज ना खुले। हाँ, चला ठीक है, हम कहे मोटुआ बजारे जात रहे ना, कहे मिल लेइत। नहीं, तू जा बजारे आज, ना भियान मोटुआ आइन जाए, जा। चला ठीक है, हम चलते ना। हाँ, जा, जा, जा। हाँ, जा घरे, घरे। हाँ, जा, घरे न जाब। मोटू भैया। हाँ भौजी। कहत ही। का कहत हूँ? जवन हुआ कुल देखा हा। हाँ। अपने भैया से कुछ बताया जिन। अरे मोरे राम हो, टेंशन जिन भौजी, कुल बताउब भाई हम कुल, तू जवन जवन कीन हउवे ना, हम कुल बताउब भाई। का करे ई जौन बताउबा तू? अरे ला, जैसे हम देखबई न कीन बतावत हउवे, सीधी बात हउवे कि लहंगा उठाए तुरंत आई, झम चली गऊ स्टेज पे। भैया फोटो खींचता, हे भैया रुका रहा, दूसर पोज मारता ही। अब खींचता, नहीं, नहीं, रुका रहा, पहले दिल बनाई ले। हाँ, अब खींचा। बहुत देखा था तू, हाँ? अरे मोरे राम हो। अरे मोरे राम हो कह के। हे देखा भौजी, हाँ। नीमी क पाती कड़ुआ लगबई करत, जब हम सही बात बोली था ना, तो सब खराब लागत है, बताई ब्याह साफ हम। अरे तब? अरे तब का? नहीं सही बोलता, सब झूठ बोलता है तू। ले, अब हम कुछ सही बोलता ही नहीं आई है। और का? कौनो बात ना आई, हम सही नहीं बोलता ही नहीं। भैया के चलता ये वहाँ जब बताओ, और जब निकाल के देखा था तो कब मारे शुरू करी ने, तो खुद समझ में तोहरे आई जाए। अरे तब? का हुआ है तब? कुछ नहीं बताओ, का बता देता ही। हे देखा भौजी, भैया के ना बताउब भाई हम, लेकिन एक ही शर्त पे। कौने शर्त पे, बतावा? शर्त हमारी है, यह है। हाँ। तू अपने छोटकी बहिनी से हमार बियाह कराई दे। कौनो ले आ, कैसे बियाह करे लाए, हाँ? अरे मोरे राम हो, दो दाईं मार चुकी है उहे। दो दाईं मार चुकी है, चला। कुछ बोल तो नहीं, एकर मतलब ही नहीं है कि तू एकदम सीधी बनी रहबू। भैया के बताउब, तोका मार खिवाउब, चाहे जवन हो जाए। जा बता, जा, डरात नहीं हम, जा। ओ देखा, डरात नहीं है इन्हें। हाँ, जा। चला। ए, ए मुआ। ए मुआ, मुआ, बैठ। बहुत लेट। देखा भैया, अगर अब हम बतउबे काहे के लेट भवा, तो तू हमरे बात पे विश्वास न मानबे। या बेरू तू अपने मेहरारू से पूछ ले साफ है साफ। केस इतना लेट? अरे, कहाँ लेट भा है? अरे, लेट ना भा है, 4 दिन होइ तोका गए। 4 दिन होइ गया? अरे, 4 दिन ना भवा। सब नात रिश्तेदार आए रहन। अच्छा, तुहिन सबके थामे रहू है। हाँ भैया, वही कई पॉइंट वाली बात है, एक नंबर के। घराती से लइके बराती तक, यहाँ तक पूरा नात रिश्तेदार के सबके भौजी थामे रही है। अकेले इतना भीड़ रही खाना खाए के बाद जनमास में। तुहिन बतावा, खाना खाए के बाद सब भाग जाते अपने घरे न, जनमास एकदम पूरा खाली, लेकिन ना, भौजी के चक्कर में पूरा जनमास एकदम भरी रही चरचराई के, जैसे पट्टी के मेला एकदम। जयमाल पे के कहा है, दुल्हन के राज रहा था, दुल्हन के भौकाल मारा था एकदम कि हाँ चला फोटो खिंचाओ, चलते ही दुल्हा दुल्हन साथे। लेकिन नहीं, सब केहू तो भौजी के देखत रहे ना, काहे बिनु फोटो खिंचावत रही ना, या लहंगा उठाए के फोटो खिंचावत रहे एकदम ठेहुने तक। जब भैया लहंगा उठाए ठेहुने के लगे तक ना, का बताई, करेजा में सरवा एकदम रहाइश ना होय, मन त कहे का जनी काव कह दे। अरे मोरे माई। काव कह देबे रे तैया? अरे मतलब हमार कहे के मतलब ई है, मन यही कहत रहा है कि इनका स्टेजे पर से मार के भुएं उतार दे। त काहे उतारे ना सरवा, जब इतना ही सब कुछ करत रही थे? अरे भैया, उतारे के बात ही छोड़ा, जैसे हम कही भौजी, ओकरे आगे हमें कुछ बोला ही न दे। कहत है नदी गाड़ी तै चुप रहो, चुप रहो, पहले तक जाके बैठ पहले कुर्सी पे। और भैया, जब हम जाए कुर्सी बैठ जाई ने, तो कुल घराती कैती, बराती कैती मेहरारू आए हमरे काने में पूछत आई ने। का? भैया, जवन लहंगवा उठाए फोटोइये खिंचावत है मेहरारुआ, ई तहार काव लागई? का बताए है? अरे भैया, लाज के मारी काव बताई? हम तो बताई दीन कि हमार छोटकी सढ़ुआइन अइन है। अगर कतौ बताई दीन होए कि हमार भौजी अइन है, तब तो अरे मोरे रमवा हो, सबसे बड़ी बेइज्जती तोहार होत, ओकरे बाद हमार बेइज्जती केतना होत है, जवन हम लियाए ग रहे हैं। और एक बात भैया, आज के बाद इनका कतौ हमरे साथे तू भेजा जिन, जहाँ जाया तू खुदई लियाए जाया, जवन इज्जत बेइज्जत होए, कुल तोहरा ही होए। भेजब तो न कतौ, और कुछ करे रही है? अरे भैया, कुल तो बताए दीन है, एक खौर बचाए, अगर ओका सुन लेबे ना, तो इनका पक्की बात है तू मरबे। मारब तो वैसे, हम तो बताए दे बस, जवन कुछ बचा हो, बताओ। जयमाल पर गइन जबे ना, हाँ। इनके फुइया के बेटवा सार रहा एक काना। हाँ। उहा उ सार इनका आँख ओख मार के इनका सेंटरिया है, सेंटरिया है। ए, सरवा काना रहा तब रे। हाँ भैया, काना रहा, लेकिन एक ही अखिए काना रहा, एक ही अखिए से अखिए मारत रहा। लेकिन एक बात है भैया, जमत रहा एक नंबर का लौंडा। लेकिन एक बात और है, तोसी बढ़िया सरवा रच्चा नाहीं रहा, कोयलिया के नाहीं रहा है। इनकर सबे के कुछ देर सेंटर मेंटर चला है, ओकरे बाद चला जात गन पर्दा के पीछे। हाँ। निकरत हत गन आधा घंटा के बाद। हाँ। एकदम पूरा पसीना से लथापथ रहे ना। हम पूछे, "भौजी, पर्दवा के पिछवा का करे ग रहत गए तू सभे?" तो कहत हइन, "हमरे फुआ के बेटवा है ना, ग रहत गए फोटो खिंचावे।" अरे मोरे माई रे, हमार तो सुनते ही मार एकदम जियरा धक होइ गए। हम तो कहे, "भैया, कुछ होई त नाई गड़बड़।" करे, अब तो ई बताओ, कहाँ तक बात सही है? एकदम सही सही बताए, झूठ बोले के कोशिश रच्चौ जिन करे तई। सुन लिहे इनकर रामायण? हाँ, सुन लेहे। ये कुल झूठ बोलता है, ठीक है? झूठ बोलता है? हाँ। तो सही बताओ, तो सही बताओ। ये हमरे बहिनी से बियाह करे के कहत हैं, ठीक है? अच्छा। हम कहे हम ना करब, तो वही कहन कि चलते ही भैया से यही कुल जोड़ गाँठ के तोका मार खिलाओ। अच्छा। हाँ। करे सरवा, तोका अगर बियाह करे के रहा हमरे सढ़ुआइनी से, तो हमसे बताओ तो सारे। झूठ, झूठ, झूठ बोले के कौन जरूरत रही, हाँ? कौन जरूरत रही सारे, हाँ? अरे यार भैया, आज तक हम कबहूँ झूठ बोले, जवन तोसी झूठ बोलब? कहत बा। महतारी कसम खाए कहत है, विद्या माई कसम खाए कहत है, तोहरे ननका भैया कसम खाए कहत है। सही बतावत है ना? हाँ यार, एकदम सही सही बात। झूठ ना बोलते रच्चौ ने? एक पैसा झूठ नहीं बोलता यार। मतलब कुल गलती करई है? कुल गलती है नहीं, क्या तू स्टाम्प पेपर लइया, लिख के दे दी तोका हम। रुक जा, रुक जा। अब बताओ तई, वो तो कसम खाता है। हाँ, तो झूठ कसम खाता है। तहूँ कसम खा। हम कसम सब नाहीं खाई। अच्छा, कसम वसम नाहीं खाई, वो कैसे खाए लेत बता? पता ना, हमको मार खियावे तो कहत हैं। देख, झूठ जिन बोल, सही से बताओ बात का है। कहत है कुछ बात नाहीं है, झूठ बोलता हूँ कुल। देख, दिमाग हमार बहुत तेज खराब भवा भाई, मारे लागब। ये बिने एकदम सही से बताए तो मारब और हमने एकदम सही से बताओ का बात है। कुछ नाहीं है। झूठ जिन बोल रच्चौ, जब सब बात हम जानते ही तब जिन झूठ बोल। साफ साफ बताओ का बात है, मारब ना तोका, बताओ। हाँ, सब करिस, का करबा? अच्छा, का करबे? देख ले, देख ले, का करबे? का करबे? एक काम कर, लाठी ले आओ, लाठी ले आओ, पहले आज एक लाठी से मारब हम। अरे भैया, लाठी जिन मारा, नहीं तो येलो डॉलर दे दे, हथवा से मारा। हथवा से मारी? हाँ। उठ पहले तई, उठ पहले। करे तई, इहे करेगी रे, इहे करेगी रे, इहे है, इहे, ए, इहे, ए, इहे है। हम हमारी? मार, मार। ठुकर के तई? जुआ के मारे तू सुधरिन जाबू, तबे कहीं तू का करे जाबा हुआँ? तू का करे जाबा? हम मोटुआ लिया चली जाता है। का बे? खड़ी हुआ। का बकस मारते रे? मार तना। अरे, एका सारे लग जाए कहू रे, ए? अरे, अब है उल्टा सीधा जगह लग जाए सारे भोगबा तू, भोगे के पड़े हमका, तू तो भाग जाबा आमापुर चाउमीन बनावाई। चाउमीन नहीं, पहले आज इनका बनाओ, ओकरे बाद चाउमीन बनाओ। पहले शांत रहो, काहे खातिर मारते हैं रे? शांत रहो, मोटुआ से पूछे। का रे? नहीं, तिही से पूछे। बाबू, हमसे कुछ जिन पूछा। का रे पतोहिए? कुछ नहीं बाबू, ये तो झूठ बोलता है कुल। झूठ नहीं, ये गई नहीं है रे, बड़का बाबू के बिटिया के बियाह करइया। हुआँ का का यही ने कुल मोटुआ हमका बतावत बा। अरे हो, ये राजू का करी है का? अरे बाबू, छोटी मोटी बात हो तो जाए, माफ कर दिया। जवान जवान काम कई का यही ने का बताई तो का हम? स्टेज चढ़ के लहंगा उठा के फोटो खिंचवावत हैं, पोज मारत। अरे राजू, तो आम बात है। अरे राजू। तो आम बात है, अकेला ही कराई। हम गए होइत हमरे साथे खिंचवौतीन, हुआँ गाँव भरे के लौंडो के साथे खिंचवावत हईन, पूरा बराती के लौंडो के साथे खिंचवावत हईन। ई चाही यार। तब भाई सारे तोका कहत रहे, बेटवा 2-3 दिन चाउमीन बर्गर जिन बनावा, चला जा मेहरारू के लिया के नइहरे। तैयार त रहे, लेकिन ई काव कहेस? कहेस कि तू रहे, तू का जावा, तोहार 1000-1500 रुपये के नुकसान होइ जाए, मोटू लिया के चली जात ही। लिया गए, जब मोटुआ हरकत रहा, तो कहिन त चुप, चुप, वहीं ते बैठ, हम जौन करते हैं, हमको करे दे। जाए दे, हल्ला गोर जिन मचावा, गाँव देश वाले सुनिहैं तो बड़ी बेइज्जती होए यार, फोटो ये खिंचाए में कवन हुआ बड़ा कुकर्म कइ के आई बात है। अरे बाबू! कुकर्मइ नहीं करे बोले। पर्दा पिछवारे जाए के आधा घंटा बाद निकरिन है, पूरा पसीना से एकदम लथापथ रही। जब कहत है, कवन गलत काम पे काहे बतावत है, हैं? अपने फुइया के बेटवा साथे। पूछे के बात के रहा रे, कहत है फुइया के बेटवा रहा। एस चाही, फुइया के बेटवा के साथे पर्दा के पीछे जाए जात है। नहीं, बात तो सही है। का रे पतोहिया, ई बताओ, तोका पर्दवा के पीछे जा जरूरी रहा? का जरूरत रही? पसीना से एकदम लथापथ तो होइ गई रहू है। अबहीं सर्दी जुकाम बुखार पकड़ लेते, के भोगत? फलाने? ओ तो ससुर फोटो खींच लेके चला गए। स्टेटस लगाए थे, शादी में गए थे, एंजॉय कर रहे थे। हाँ, एंजॉय कर रहे थे, बेइज्जती केकर होए? हमार तोहार। फलाने के होए। आज के बाद न्योता हकारी बंद। सब बंद। हाँ, और जौन स्कूटी माने रहे ना, अब ना खरीदे। ना, अगर खरीद देबा बाबू, तो रोज संझा के तो फुर्र। अगर खरीदा चाहे तो एक शर्त पर खरीदे। का हो? स्कूटी घरे आए तो हम स्कूटी के चक्का निकाल ले चला जाब दुकाने धइ दे। काहे? जब हमका कतौ आवा जाए के होए, स्कूटी के चक्का लगाओ, इनका लिया के आवा जा करब। हाँ, बात एकदम सही है। अगर घरे रहे तो रोज संझा के फुर्र फुर्र भई रही, तो कहाँ हेरब हम? नहीं, बात एकदम सही है। आज के बाद न्योता हकारी बंद, इनका गाँव से बहिरौ जा बंद है, ना नाते, ना रिश्तेदारी, ना फुइया के हियाँ, ना फूफा के हियाँ, ना मामा के हियाँ, ना मामी के हियाँ, कतौ ना। कहूँ ना जाए के है। सहेली वहेली के हियाँ तो बिल्कुल ना है। बिल्कुल ना। ओंकरे के हियाँ तो कान पकड़ ले कि ना जाए के है, काहे से कि सबसे बेकार सहेलिन होत है। हाँ। ना? हाँ। आज के बाद इनकर काम खाली चूल्हा में रहे, चूल्हा से घरे में। बस। बस। जा घर में भाग। जा। बैग उठाओ। उठाओ बैग। ना उठाई, ना उठाई। ना, ये धई जाओ। का, हम ना जाबे भाई, हमका तू उल्टा सीधा जाला हो, तू अपन लग जा। देख ला, देख ला, एका देख ला सारे के। लग चला जा, लग चला जा, जा। लग जाओ, का उठा? जा, जा। यार। हियाँ से लग चला जात ना, हियाँ उल्टा सीधा इल्जाम लागत। ले जात है महाराज जी। बहुत जल्दी। गरे बे हम देखे, इतनी नीन नीन भई है। चली उचारी। उचारे के ना राजू बे, इतनी नीन नीन भई है, कुल सारे कुकुर बैठ कुई में पूरा बेहन खराब कर देते हैं। चला। चला। चला, पहले कुकुर कहाँ बा सा?